अरे देखत ही जजमान। अरे देखत ही जजमान। कई दिन जजमान होश में रहा। कई दिन जजमान होश में रहा। अबहीं हम मारे ही लागब तो। अबहीं हम मारे लागब तोहका। हियाँ का करत बाट्या? दवाई मारे जाती, देखात नाहीं ने? तोका एक पैसा के टेंशन ना बा, हमार झुमका हेराई गे बा। अरे टेंशन है तब दवाई मारे जाती, हेराई गे, हेराई गे, रेडीमेडे रहा है। आईफोन का काहे मिला रहा? अरे उ सोनवा वाला या का हेरवाए है? हाँ, हेराई गे, उ सोनवा वाला रहा है। कहाँ धरे रहा तू? पहिने रहे, गिर गया है। अब मिलबो ना करे, अब जे पाई गे होए लेके चला जाए, बेची उड़ाए। जाते तनिक केहू से बिचरते तो, केहू बा नाय? हाँ, तब एक जने। जाते वैसे बिचरते। कि तो रहे दे, भूल जाओ, ऐसे निक लागत हो बिने उथक। नहीं, हम ना, हम चाही, हमका जा देखावा, बस हम कुछ ना जानी। हेरान चीज कभो मिलत नहीं। मिले, तू जाबे कि नहीं? जब कहती रहा दो, ऐसे इतना नीक लागत हो बिना कुछ पहने न तो। नहीं, मैं देखत बाटे कान छूझबा जा, हम कुछ ना जानी, जा हमार बनवा के लेके आवा, कितो कितो हमार जा उकरवावा, देखवावा केहू से। हाँ, हाँ, एक जने जाते ही देखवावा। का हो चेला? हाँ बाबा ढकेला। यार, ऐसन दिन रहे दे यार, कैसे टाइम पास होए आपस एक। गेम खेला आवा फिर। दुनिया के साथे यार, अपना से गेम खेला जात है, तू यार गेम खेलता है। अब यार, हम तोका का बताई फिर। कौन गेमिया यार? या देखा। अरे भाग, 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 यही तो बंदूक ले अपनी तरफ आवता है। अरे यार, गेम में अटई। अरे हम कहे यार, हमू चलावता है। मार, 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 वह जाता है, वह घुसुरता है। चुप रहते, अल्लाह आता कनवक लगा। ए, रख, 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 आइए, चला, आइए, आइए। बाबा। हाँ जजमान। बाबा, हमरे मेहरारू के झुमका हेराइ गया है, काने के उहे देख लेता कहाँ बा तनी। अरे तो यार, तू का करत रहा है? अरे, तो हम बहरो खटियो पे वैसे लेटा रहे हैं। हाँ, तो वैसे लेटा रहा तो कम से कम झुमका रखावत रहे के चाहिए यार। अरे, कतो धरे रहे, मिलते ना, नहीं देखा कहाँ के लइ गया है, मतलब। अच्छा, उ झुमका धरे वाला रहन है? हाँ, पहिने ना रही, मतलब, कतो आवत जात ही शादी ब्याह में तो पहिनत ही। अच्छा, मतलब, मोटा माल है। हाँ। काम बन जाए अब ऐसे का। सही कहता। तो ई बतावा, किस तरह रहन है? अरे बाबा, सोना जैसे होत वैसे रहा है। सोने के रहन है? हाँ। काम बने। हाँ, हाँ। तो झुमकवा का करबे ओका, जहाँ से आया है हुआँ जाए के चाही कि मतलब तोहरे लगे आवे के चाही? अरे बाबा, झुमका हमारे हमरे लगे आए की। सोनार है का तू? सोनार नाही यार, हमरे मेहरारू किया। सब कहत हैं सोना सोनारे क होत है यार। तो हमरे लगे आवे के चाही ना। हाँ, तोहरे लगे तो आई जाए, लेकिन मेहरारू के अपने साथे लइके आवे के रहन। तो बाबा फिर लियाए का होएगा? हाँ, देखे में मजा आवत ना। अरे यार, वैसे बोल रहे हैं कि मतलब थोड़ा मेहररुआ जेके रहन झुमकवा वो रही है, जल्दी आ जात है। कहत बोलाए फिर और का करी? नहीं, चल काम चलाए लेबे, कबो कबो तसल्ली ले लीन जात है। चला ठीक है, देखा फिर कौन गा है। देखे के तो देखत है, लेकिन जैसे जैसे कहब वैसे वैसे करे के पड़े। ठीक है बाबा, वैसे न करब। तैयार रहा? तैयार रहा। ओम तारा रा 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 पुक। ओम तारा रा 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 पुक। ए जजमानी, कहाँ हमार बात बोलत है यार? ए जजमानी, कहाँ हमार बात बोलत है यार? बाबा। हाँ। ये सब उल्टा पुल्टा होता है कैसे? तो बाबा तू सीधा कह दिया, बैठी रहो चुप मारे। हमार कहे के मतलब जजमान। हमार कहे के मतलब जजमान। अरे हम जैसे कही ओस तरह करा जजमान। अरे हम जैसे कही ओस करा जजमान। अरे जजमान इस तरह नहीं। अरे जजमान इस तरह नहीं। कह दिन जजमान ठीक से रहा। कह दिन जजमान ठीक से रहा। हमार दिमाग जिन चाटा जजमान। हमार दिमाग जिन चाटा जजमान। लइके ईंटा फोड़ द मुड़वे हमार। अबहीं लइके ईंटा फोड़ डोबता है मूड़ हम। अबहीं सही बात करया। अबहीं सही बात करया। बाबा हो। हाँ। तब तक तू सब आपन खेला चालू रखा, हम सोई ली। कहाँ सोवे जात यहाँ, दिमाग चाट के रखे है। एक बात बता दी जजमान। एक बात बता दी जजमान। का बतउब्या जजमान? का बतउबे जजमान? अरे हमार दिमकवा काहे चाटत हा जजमान? अरे हमार दिमकवा काहे चाटत हा जजमान? हम कहत ही ठीक से रहा। हम कहत ही ठीक से रहा। हम कहत ही हियाँ चला जा तू। हम कहत ही हियाँ से चला जा तू। ले बोला फंसा, झेला आपे, समझे? अरे तो पैसवा लेम तो तुहू रहा, तू बैठा रहा। चला देखा। कैसे छुट्टी मिले ऐसी? अब ओका तू जाना ना बाबा, तू आया कि हम ही। ना भाई, बौखलाई जी। चला। तो ऐसा करा जजमान। तो ऐसे करा जजमान। अरे हमरी तरह काहे बोलत हा जजमान? अरे हमरी तरह काहे बोलत हा जजमान? ई हथवा काहे पीटत हा? ई हथवा काहे पीटत हा? अबहीं तोहका पीटब जजमान। अबहीं तोहका पीटब जजमान। अरे ससुर नाती, दिमाग हमार गरम होत है, बार तोहार कैसे खड़ा होत है? कैसे बताई खड़ा होत है? माथा हमार पलीत कई के रख दे बा। भले महाराज के बोला या झेला तू ही। हम नाय बोलाए, हम कहे ससुर के नाती कुछ कमाई होइ जाए आज। ला कमा। बाबा देखा जल्दी। अरे देखत ही जजमान। अरे देखत ही जजमान। कह दिन जजमान होश में रहा। कह दिन जजमान होश में रहा। अबहीं हम मारे लागब तो। अबहीं हम मारे लागब तोहका। हे जजमान, हाथ जोड़त ही चला जा तू। हे जजमान, हाथ जोड़त ही चला जा तू। अरे हमार माथा काहे खराब करत हा जजमान? अरे हमार माथा काहे खराब करत हा जजमान? इस तरह ना माने यार, उनका लागत है कुछ चाल चल के एके धरा ली सबका। धरावा, धरावा। एक काम करा जजमान। एक काम करा जजमान। यही पे सब आपे एक ही जौन पहिने है अंगूठी, एका निकाल के धरा जजमान। यही पे सब आपे जौन पहिने है एक ही अंगूठी धरा यही पे जजमान। तो हम बहुत दिमाग की है। रहे है ये। अंगूठी रख दीन जजमान। अंगूठी रख दीन जजमान। फोन वाला, फोन मत। फोन रख दीन जजमान। फोन रख दीन जजमान। अब लाइन पे आवत है। हाँ, कहते बाबा? हाँ। हमहू आवत ही हैं। जल्दी आओ, जल्दी। हाँ। ठीक से बैठ जा जजमान। ठीक से बैठ जा जजमान। ओम तारा रा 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 पुक। ओम तारा रा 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 पुक। ओम तारा रा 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 पुक। ओम तारा रा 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 पुक। ओम तारा रा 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 रा। बाबा। का भा? कहाँ गवा हूँ? तो पुकावत है, आप देखा कहाँ गा? अरे तो तोहरा तो एन मौके पे एक नंबर लाग जात है। भूखियो लाग गया है अब। ई बतावा, फोनवा हमारे दीन रहे का आपे? तोहार वाला। अरे चेला, तोहका के कहिस हमार फोन देइ का? हमरे वाले में जौन गेमवा आधे पर रोकवाए दे रहा, उहे रख लीन है। तोरे चेला रहिहैं ना, तो बाबा झंड होइ जइहैं। झंड चाहबो करी। ले, ई चटाई पहुड़ के सोवा, बस होइ गए। हाँ, तो हम लगतो रहे सोवा इनका। आई गया? हाँ। का बा, पता लाग के लाई गया? कहाँ गिरा रहा? कुछ पता ना लग, हुआँ जहाँ गए रहे जजमान, हमका लागत बहुत रद्दी रहा है। तू तो कहे बहुत सही बा। सही ना, उ लूटे चाहत रहा हमका, लेकिन हम खुदे लूट लाए ओका। तू ओका खुदे लूट लाया? हाँ। देखी का लाया? अना ले, मोबाइल है। हाँ। अंगूठी है, एका पर बेच के गहना बनवाइ लहो। चलो ठीक, मगर इतने में बने ना तो माल उ रहा होए, कुछ करे हो रे तो। अरे, महंगा सेट आटे मोबाइल ये। अम्मा, फोने से मनाई पता लगा ले, तुम पता लगा ली तो का होए? अरे, बेच दे ना, 10-15 हजार, 20 हजार बिचाए, पर बेच के गहना बनवा ले, तो हमारे आटे मान ले। अच्छा। हाँ। मोबाइल तो ठीक ठाक लागत बा, बिक जाए 15-20 तक। हाँ, बिक जाए, पर गहना बनवा लू, चलता ही हम। चलो ठीक बा। एसनो हम चलाई ली का? चलाऊ तू नसीमा तोड़ बहाई दे फिर। चला ठीक बा, फिर मोबाइलियो ना रही से। ठीक है।